कहाँ गए रहा तू? हाँ? कहाँ बाहर जब खाना क टाइम हो जाए तो रहे नहीं चाहिए घरे तू का? गए रहेन कंडी आने। अब ई बताओ, दलिया में अमवा काहे नहीं छोड़ी रहा? हम नाहीं छोड़न, में टाइम नाहीं रहा। नहीं छोड़ी, ई बताओ, इतना मेहनत से तूर के लायन है चोराए के, हुआँ चढ़ा रहन सरिया में, गिर जाए तो गोड़ हाथ टूट जात। तो बिहान डाल देब ना, खाए। बिहान, आज नहीं छोड़ के, आज नहीं छोड़ के, अरे हरामजादी, आज तहका बिना मारे नहीं छोड़, दबाई देब गटइया तो आज चलिन जाब, हरामजादा। अरे मम्मी। पप्पा। दबाई। ए, भैया, दसवा। का है? का बौरानी, काहे मार डाली पतोहिया के? काहे रे दाली मा छोड़ी सी? अरे सार मर गया वहाँ में खत्ती। तब सार हम जब तूर के लइके आए रहे तो केतका कहती लइके आए रहे? केका खत्ती लाए रहा? हाँ। अरे तो भुलाए गया ना जाए तो ओके खत्ती तो का मार डरबो? तो मार तो डरबे करब। मारो तू अपन लपड़िया बहा दी तू हाथ पे। मारो। ना, सार गिर जाबो, हाँ। गलती के मार तो। हरामी तोहरो सार से चौथा बाई मरी जाबो। ज्यादा हराम पना आएगा तो। तब। सार जवान हो गया तो मुँह में मुतवा सबके तू। जैसे कुछ हुए दो परानी, ई सार जुरता पट से कूद पड़े। हरामी साला कुत्ता। 1 रुपया सार का कमाई ना कहा, और सार हो मेहरारू खत्म भाई सार, 400 रुपया परसों दिया ना तू का? 400 रुपया तू देवा सार के, 400 रुपया हम मजदूरी करे, का लेके आए हो यहाँ? और आए हम 500 रहा, 400 दिया। रुको, कई दिन ये सार बचे, कहियो तुम्हें ऐसे ना खोद के गाड़ दिया, जान ना पइहें पूरे दुनिया वाले। हाँ, आज के बाद हाथ लगा दे तो काट के तारत बा। अरे देखब कई दिन तू बचैबो सार, और जो कहूँ कलिहन आए मुँह छोड़ी ना, तो वह दलिया घर में छोड़ देब चेहरो, वो मरी। हाँ, जाओ, तू देखे। हाँ। का कह लेबो। जाओ, अब माई तो बताओ, गलती ना करा करो। लाओ पानी भर ली जाए, खाना वाना बनाई ले। इ नलो एक तो जौन मेरा ऐठा पैठा चलत है कि का होता है, एक बाल्टी पानी यह नहीं। का करत हियो? यह नला जौन बाटे, एको सही नहीं बाटे, जल्दी पानी निकलते नहीं भनमा से। अरे तो ओकर वाटर लेबिया नीचे चला गया है ना, जब बरखा आई तो ऊपर आ जाई, तो जो घचर घचर करबो तब निकरी। हाँ, का बनाओ जाती? सब्जी, भात, रोटी। हमारे हिस्सा सब्जी आज ना बनायो। काहे, का खाबो तू आज? हम जाई थे बाजारी। हाँ। और जाई थे मुर्गा लेके, उहे बनाई डार, उहे खाब। मुर्गा हम नाई बनाई, ना हम खाई थे ना बनाई, समझो? तू खाओ चाहे मैं लौड़े ना खाओ, लेकिन बनाना तुमको ही पड़ेगा। हम नाई बनाई, सीधी बात कहित बाटी। का कहा, तू नाई बनैबो? हाँ, नाई बनाई। तू हरामजादा। का मारा तो तुम जब नाई खाई तो जौने बात। अरे मम्मी। जौने बात कहा, जौने हरामजादा ऐसा करबो आज तुम्हें। छोड़ दो, कहित बा। तूर तार दे तोहर हथवा, हथवा, गोड़वा, गोड़वा। मम्मी। बनैबे कि ना? बनैबे कि ना? हम नाई खाई, तुम बनैबे कि ना ऐठी? आय? मार। तू हरदम सार तू पता नहीं बप्पा, तू हमसे बकचोदी ना करो। सार तू हमारे ऊपर हाथ मुंह मारब। तू सार हमारे ऊपर हाथ उठाओ। हरामजादा, ई काहे नहीं मुर्गा बनावत? कौन मुर्गा बनावे रे? जब नहीं भगत थी तो का बनावत तू? भगत हो चाहे सकत हो, का गुल होना जे तो हम बनाई दे। हम नहीं बनाओ, नहीं पाए, हम कंटी पे हरदम मारा उतारू रहा तो। मारब ना आज, मार डारब, मुर्गा लेके भाई नहीं बनाई है आज। अब्बा बनाई, सार हमारे घर रहा कि तार बियाह शादी करवा दियन, कुकुरी ना तोरे मुंह मा मूतात। कहूँ अद्धा ना मैं तब दतवा अंदर हो जा। ई दहिजरक पूत बप्पा हमेशा पी के आए, हमेशा मारी पी के कहाँ हम आए? हम पीते दारू शराब, हम जाते मुर्गा ला ना बनैबो तब दिया। नहीं बनाई। नहीं बनाई है? हाँ, बनाई खाई लेता है। अच्छा, आज यह देख ली था। हाँ, हम बनाई खाई ले। अब आज बलबा होई तो हाथ लगा दे तो मार डारा तू है, बहुत होई गया है। दहिजरू पूत हम एकदम कचुआई दे बाटे। अरे साहब, का बताई, अब हमका पैदा कइके बहुत पछताई थे। जाओ घर मा और कुछ सार कही तो अब की बताओ कि सार का बाली देबे। यही दहिजरू पूत के ना बहुत ज्यादा अत्याचार होई गा, इनका अत्याचार हम नाई सही पइबे, कचाई गए हैं एकदम। अपने बप्पा से जाई तो हम कह दिए। हेलो, हाँ बप्पा नमस्ते। का ठीक बा हमार हाल चाल? जौने घरे लाके हमार शादी कर दो कि हमार जिंदगी बर्बाद होई गवा बा। हाँ? तू ही बताओ अच्छा बप्पा, जब हम बचपन से मुर्गा मछरी नाई खाए हैं तो हम मुर्गा मछरी उन्हें बना खवाई पइबे? उ हरामी रोज दारू पी के आवत, रोज हमें मारत है। कल तो हथवे ऐंठ दे रहे, आवाज गटई दबाए है, कहते नाई बनैबू तो मार ढारब तू का। बप्पा हम परेशान होइगा हन। हाँ, तू एक काम करो, तू चल आओ हमरे घरा, तो एकदम यहाँ समझाए दो बप्पा, हम एकदम कचाए चुके हैं इन्हन से। हाँ, अब्बे आओ तू। पता नहीं कहाँ रह गए बप्पा, अभी तक दिखाए नहीं पड़े, कब के कहे रहे आवत बाटी। नमस्ते बप्पा। खुश रहो। का भाई? का बा बताएन तो रहा फोनवा महिया। हाँ, बताए तो रहा। रोज दारू पी के आवत है, रोज मारत है। दरुइयो पिए लागे? अरे एक दिन वहाँ दाली महिया आम छोड़े भुलाए गेन, वो का खत्ती मारे रहत हुए मारा इठ देर अभी तक पिरात बाटे। हाँ। तब और का, बुढ़ऊ कभी मारत है। कहाँ गए? कहूँ गा है। तो एक काम करो। का? बुढ़ऊ कहाँ है? बुढ़ऊ ना आइन गए बजारे। तो अपन वो पेटी उठाओ और चलो चली। हाँ, तो तो अपन मार गारी ना सहे के पठवा है। ससुर जी नमस्ते। खुश रहो। और का हाल, कब आयो? हाल चाल ठीक है, बैठो इसी। काहे मारत हो? ये का? यही बिटिवा। मारे वाला जैसे काम करिहे तो मरही पड़ी। कवन मारा वाला काम किहिस? हाँ? कवन मारा वाला काम किहिस? ये बताओ, जब हम मुर्गा लाए रहन तो काहे नहीं बनाई? जब मुर्गा मछरी उ नाई खात ही बचपन से, तब तुहे मुर्गा मछरी खवाई बनाई के? शादी कर दियो, तो जाना रहो। फाजिल बात हमसे ना बोले हो। इज्जत से बात किहो। बताई दी। ई ना जानो तोहरे मुहारे बैठा हन। तो बैठा तो हो। हाँ। गोड़ बूझे को मूड़ नहीं बूझे, काट ले मुड़वा। तो हमहू काट लेबे, तोरा कमजोर ना है। हाँ, तो गोड़वा ना है, गोड़वा पूजे है ना, मुड़वा काट ले। बड़ा सरियारिक हो। हम मुड़वा ना काटा। तो चमका पालन है। पियल का अतिया निकाल ले तुरंत। एक ठो हमरे बिटिया रही, हम बहुत प्यार से ओका पालन है। हम मार गारी चाहे का दिन पठान है। प्यार मोहब्बत करी तब पूछ ले, राती के राती पूछो पहले। नाहीं पप्पा, ये मारत है खाली हम्मे। तो मारी तो है है। तू काहे आम खत्ती मारे हो का? तो काहे ना छोड़िन भाई? हाँ, अमो खत्ती काहे मारे तू? आम अपना डाल लेते ना, भूज के खा लेते हो। इन्हें का करे ला रहिन, बैठ के देखे कहती? देखे खातिर? हम रहबे नहीं करब बप्पा, हम चल तोरे चल तो चल। अरे कहाँ ऐसे चली हम ना, हम जाब। थोड़ी हिम्मत है कि तू लेके चला जाबो भाई, शादी ब्याह। हमरे हिम्मत के बात करबो तू? तब? हम्मे तू ना जानते हो। तो हमहू तो वही ना जानब। खूब जाने था तुम्हें हम। का जानत था तू? हाँ, सदिया कहना तब कुल पता कह के कहना। बप्पा से अगर ना मांगे, ठीक है। बुढ़ऊ से ना मांगे खर्चा तो इनके खर्चा ना आटत। 10 रुपया जाओ कहूँ देश परदेश कमाओ, अकिल सीखो। सारे कब्बो मांगे के ने 1 रुपया? सारे फारे ना कोनो, ऊ झापड़ मारब ना, क्या खेनी करिए। 1 रुपया सार दिया हो तो कहो, मारे 400-200 रुपया ना दे पावत हो। बदतमीज पता नहीं कहाँ, बिल्कुल तू बदतमीज हो, तोहरे बाप पूतो बदतमीज हो। खाली धन देख के दिया। हाँ, तो काहे नहीं पैसा दे रहा बिदैया? का बिदैया दी? का दी? हाँ, बिदैया लायक तोहर चाल है। दलिद्दर हो, का देबो तू? दलिद्दर तू हो। तू हो दलिद्दर। तू हो सारे दलिद्दर। हे, ना, ना, चल ले पेटी उठा, चल। कहाँ हम ना जाए? हाथ ना लगायो। लगाई भाई, हाथ ना लगाओ तू बा। चाहे कहीं कत्ल हो जाए, लेकिन हम जाए ना दिए, बता। हाँ, तो तू मरबे होबो। पखियान हो तू। चल उठ। छोड़ो, मजा छोड़ साले हाथ। छोड़। उठा रे, पेटी उठा। अब पे देखो, अब पे देखो का करे। पेटी उठा के लाओ। भाग के। हाँ। कल है जौन बिलगाई जाई का। उठा लो पेटी। जाओ कहूँ लइके हमार मेहरारू तोहरे घर से भाग गए कहूँ, तो देखो का करब। फाजिल बात ना किहो, इज्जत से हमसे बात किहो बस। एको लफ्ज फाजिल ना बोले हो। तू ले जा तो। हाँ, नहीं मुँह द्वारा जरूरत है। बड़के जो नेता। उठा ला पेटिया। बप्पा उठाए ना पाइत बा। आई थे, उठवाई थे। उठा लो, मुड़ा धरा। उठा लियो। कुल पूरा कपड़ा लत्ता फिट है? हाँ, पूरा फिट है। कुछ दुखधा तो ना है? नहीं, नहीं, नहीं। आओ चल, आओ। ये सार लोग रोज रोज मरिहैं बिटिया क हमरे। आ भाग आओ। अब यहाँ आना एको जने तब अपने घरे बतवा। हम जाबे नहीं करे बप्पा, हम आज तक हमें को डेढ़ लफ्ज नहीं बोला। ये सार मुहारे पर हमें डेढ़ बोले है। अबहीं हमरे बारे में नहीं जानत है कितना हरामी आदमी है ना। हाँ। अब वो धना देख के देना नहीं, सारे ब्याह शादी करे लायक रहे हरामी। आदमी है नहीं ठीक है तब का। अब भाग गया, थक गए हो तो पेटे बैठा ली। नहीं बप्पा, अब कहाँ ले जाबो लाद के? लाद लिया अब हम। रहाई दे, चलो। अब आ गया। आओ। आओ, बहिनी रे, उतरो तो। रुक जा बप्पा। पकड़। अरे मोरी माई। खोल पल्ला, सेंसर खोल। पकड़। अरे बाप। तू डारी पल्ला बहुत है। टूट रहा। चलो, कोनो बात नहीं, कम जाओ, कमजोर रहा, आओ पकड़ो। अरे लगाए दे सिटकिनिया वहीं भाई, लगाओ। रुक जाओ बप्पा। होई तो गए। आओ चल बाहरे बैठा जाए। आओ। बताओ सार आवा परपंच कइके लइके चला गवा पर गए बुढ़ऊ, नहीं तो मारित गोड़ा होता सार के टूट जात। अब हम का करी, कौन जुगाड़ लगाई, बड़ी दिक्कत होई गवा। का बरे बिलान सा, का बरबरात ही? का भे, बैठो तो बताई। कहाँ बैठी? मेरे वहाँ कुर्सी पे चढ़ के बैठा, तोरे बगलिया बैठी है हम। बुढ़ऊ हमरे आए रहे। तो का भे, कहाँ गए? इतना सार हरामी अपने बिटिया के लेके चला गवा बिना पूछे दिन भरे। सही हो गए पतोहिया? गए लइके, झगड़ा कइके लइके गए, कहते कि तोहरे घरे हम ना आए रहाई दिया बाप। ई का है? इतना इन्हें सुख सुविधा दिए के बावजूद लेके चला गए वह। अरे काहे लेके चला गया? कोनो वजह रहा होई कि कहत रहे कि तू मारत रहे। के ना अपने मेहरारू मारत है भाई? हाँ साहब, तोहरे घर मारत है, कितनी घर बात हो, बस दू तक धो लागी होता। तो लइके गए, लेकिन अब नाई ठीक परत है बप्पा, मना लागत ना है। ठीक नाई परत है, उ सही कहिस है, क्यों अपन बिटिया ये मारे खातिर तोरे ऊपर ना छोड़ी तोरे लगे। नाई, नाई बप्पा, ओका लइके आओ कोनो मेर का ना, हम ना जाबे, जाबे, जाओ, ले आओ, झेलबो हम नाई जानी था। हम का झेलब? हम खाना वाना नाई बनइबे, हम होटले खाए के बे, वल्ला। हाँ, कमाबो तब तो खाबो, हम बनाए खाए लेबे। पैसा दिए के पड़ी, तुम्हें खाना बनाए के हमें दिए के पड़ी आप। बस देबे बनाए। हाँ, अब जो परपंच हो तो देखो कतल हो जाए कि तो तू रहबो कि तो हम रहब। हाँ, तो जाओ ले आओ पतोहिया कहिया, हम ना जाबे लाओ बाबू। तू मारो पीटो, तार ससुरार हुआ, तू जाओ लावे, हम कहाँ जाई? हम नाहीं जाबे लावे, तू जाओ लावे, तू बड़ा बड़कवा है, तू ही जाओ, हमार नाहीं उचित परत है। उचित नाहीं परत है सार, वह तो मेहरान रोज मिले जा रहे हो, और अब जा शर्म लागत है तोरे। हम नाहीं जाब, जाओ लेके आओ, नाहीं देखो कौन बवाल हुई, तू ही जनबो। तू ही जनबो। हाँ, ये चक्कर जाओ, लेके आओ। अब सोची समझी था, बतवाई ले फोन। सोचो समझो ना, जाओ, जौन गलती भय भय, अब हम यस नाहीं करब। हाँ, तो मारो पीटो ना, तब तो जा भैया हम। अरे नाहीं मारब यार, तू जाओ लेके आओ, जौन मारे के हम जौने मारब, बस जाओ। एक काम करो। का पप्पा? हम तो कही थे ना कि अब वो घरे हम पठइबे ना करी। तो हमारो तो नाहीं जाए के मन। वो कही? नाहीं बप्पा। नहीं, कहूँ गरीब लड़का देख के और हम पठाई दिया, इज्जत से रहे बिटिया। हमार कहे मतलब, हम मोछ नाहीं उखरवाए आपन। अरे तो 5-6 लाख रोज मारे, रोज भाग के आवे, गाँव गढ़ी देखत है, काव कहत है? अरे तब पैसवा कहाँ लेबो बप्पा तुम? हम पैसवा खेत बेच के कइ दिया शादी। अरे तब जमाना काव कही, सभे काव कही? कही जे अपने घरे कहा करी, बस। तो ऐसे में रोज मारे पीटे तो नीक लागत। तोहे नीक लागत है? अरे तो थोड़े सहा करो दीदी। एक झापड़ मारब पोकई जुत्ता आँख निकल आई साले। जितना मोहब्बत तुहे करी था, उतना मोहब्बत का करी था? हम मार गारी दूसरे खाता से भेजन है। का बना है खनवा मा? जब तोहार जमाना आई, तब तू मार गारी सही और देखेव, हम नाहीं देख पाइबे। अरे तो हम वही लगे उन्हें बाली देब। हाँ। समधी भाई जय राम। जय राम। अरे हमार कौनो गलती ना है भैया, हमसे तो खुशी खुशी से बोलो। खुशी खुशी ना तू आयो का करे? अरे भैया हमार वो नहीं का पठवाए क्या ही? हमार समधियान हो बाबू, तो हम ना तब के आई? समधियान हुए तो समधियान हुए, तू वैसे रहा था प्रेजेंट टाइम पर तो ना समझा बुझा पाओ तो कि काहे मारा तो पतोहिया का? अपने बिटिया से पूछ लो भैया। ये ना हो के मारे लागत, कुछ बोली है। कतना जैसे कुछ हुआ था, जैसे हम जुड़तना अंदाजता रही था कि पतोहिया के ऊपर हाथ ना उठाए पावे। जुड़तना तोहरे सबके हियाँ उन्हें नात बात बजाए देहिन। नाहीं हमार शादी करे के तनी भर प्लान नाहीं रहा। तोहार लड़का बड़वा रहा, तब हम जाना ना, बड़वा बहुत हरामी हुआ था। लेकिन सुन लो भैया, पहले वो इतना ठीक रहा, लेकिन जब से आपके बिटिया गए, वो पता नहीं का ओकर मन भटक गए कि इतना बिगड़ैल होइ गए कि का बताई। एक काम करो। हाँ। ज्यादा परपंच करे कौनो फायदा ना है। हाँ। खाना पानी खाओ और जाओ अपने घरे। अरे हम भैया, पठा ना पाइबे अब। पहले सुनबो, पठावे के नाहीं कही थ हम, पहले बतिया सुन लियो। हाँ। हमार कहे मतलब ई है कि भैया हो, लड़ाई झगड़ा कहाँ नाहीं होता, जहाँ चार परिवार रहता, वहाँ खुट पुट लाग रहा था। अब इतने से बातें खत्ती, कितना बड़ा बात बनाए दिया था सब। खुट पुट लाग रहा था, हमहू जानित है। हाँ। मगर कोई अपने मेहरारू और लड़कन का यही मेर खत्ती नाहीं मारत है कि दबाए, दबाए मार। दाली मा आम ना डाले, तो मारो, बिटिया हमार भगत ही, उहाँ ससुर गोस लाए खात है, तो ऊ बनाए कुन्हे खवाई? नाहीं, नाहीं बनाए खवाई, लेकिन मारे लाग रहा, जूता ना हम पहुँच गए कि भैया काल ना मारे। कहाँ है? चलो 300 रुपया गन्ना छोलो तो बिटिया जाई गन्ना छोले। नहीं, गन्ना काहे जाई छोले, जब तक हमारे नारी में दम है। तोहरे लोग नीच हो। नहीं। और करैबो। अरे हम का नीच हन यार, तुम से बोलो भाई। ए चाचा, तू जाओ, उन्हें भेजो, ऐसा आराम है तब। तू नीच हो। तू जाओ। अरे हम ऐसे कैसे चला जाब? हम अपने पतोहिया के लइके जाबे। हम पतोहिया के नाहीं पठइबे तोहरे। ये का है? ऐसा है। अब हम पतोहिया चलबे कि नाहीं चलबे? ना, हम नाहीं जाबे। तोहार पतुआ हुए और हमार बिटिया हुए। हाँ। हम में ज्यादा हक है ओकरे पर। नहीं तो तोहरे पर कम है। काहे भैया कम है? हाँ। काहे कम है? और आज तू लइके जात हो और फिर काल सार मारे तब? तब अरे यार, हमार लड़का ऐसे क्यों रोज मारी, काहे? काहे मारी? जिम्मेदारी लेबो? काहे ना लेब भैया, हमार लड़का हुआ, हम जिम्मेदारी ना लेब, तब क्यों दूसर ली? और अगर फिर ई वाकया भवा तो? तब जौन मर्जी हो, जौन की हो। हाँ। अब ये चक्कर हमरे कहे भेज दो बाबू। सन पाता तो ना का कहते बहनी जाबे रे? अब जस तू चलो बिटिया, अब ना होई ऐसन गलती। तो क्या भेज दी रे? सन पाता लागत है हमें बप्पा, इनके साथे ना भेजो, वही यहाँ तब भी भेजो। बहुत बड़ा बेवकूफ लड़का हो यार। अच्छा, वही कहने आए हो? वही उनके मुंह में करिखा लाग है। हाँ। वो यही से ना आए भैया। तो ठीक है, अगर अब के कौनो दिक्कत पड़ा बिटिया का, हाँ। तब ये जान लियो कि ठीक नाहीं होई। चलो भैया, अब ये चक्कर माफ करो, जौन होई गए, जौन होई गए। हाँ। अब बात के बतंगड़ ना बनाओ, पतोहिया के हमरे भेज दो, लेके चला जाई, हम सब जाई रही अच्छे से घरे, हम ये चाहित है। हाँ। हाँ। ठीक है, पकड़ तो पठाई दीत है। भेज दे बप्पा। हाँ, अब अगर अब की कौनो बात सुन पायन, अरे तो इनका हम भद्दरा तब फिर उतार ठीक नाहीं होई। जाने रही। पतोहिया? का? ऊ पेटिया कहाँ लाओ? पेटिया हम नाहीं दियब। ये काहे भाई? हाँ? जब हमार बिटिया जाई 2-3 महीना सुख से रही, हाँ। तब पेटी दियब। पेटी के लात के लाई ले जाई रोज हो? तो। हाँ। अरे भैया, वहाँ ओकर कपड़ा लत्ता सर कपड़ा लत्ता है हुआ, पहिरे भरे खोका। तोहरे लोग इतना मध्यम नहीं हो। अरे। जब से हम शादी किहन, लड़िका हमार का जानी कितना साड़ी लाए लाए दिहित, पठाएन हम वहाँ। अब देखो, सूट में रहत ही बिटिया हमार, यक्को दिहो। तब जौन ओका पसंद है, जौन पहिरत ही, हम तो वहू ना जाइत बोला भैया कि जौन ना पहिरो सूट सलवार यहाँ। नाहीं तो सूटो दिहो एको ठो सिलाई के। तब ना जाने पतोहिया। कहिया दियो है? एको तो नाहीं दियो है। पैसा दिया तो अपने बेटवा के खाइ लिए थे पूरा लइ जाए। अब भैया हमार काम है, दे दिए, कहीं दुइ परानी जाना है। दे नाहीं दे, तोहर काम है। लाइ के ओका सूट और जवन उ पहिरे, जवन खाए पिए के मांगे। अब भाई बता तो भाई हो प्रेजेंट टाइम पर, तोहर हक है कि दी ली। लेकिन ई बतिया उचित नाहीं परत है। जैसे अब गाँव जमाना कही, काव कही कि हो देखो, बेटवा नाहीं दे पावत है, बुढ़वा कुल दिया था लाए लाए। तो बुढ़वा काहे ना दी? बुढ़वा जिम्मेदार घर के है। तो जिम्मेदार है, हाँ। लेकिन उचित ये बा ना कि हम लड़का के दे दी और जौन मर्जी हो, जौन उसे मांग कर नाहीं तो लड़का के ना दिहो। अभी नहीं। जवन तुहे दिए कोई हका दिहो। चलो ठीक है, अभी नहीं दे दिया भाई। जा तो बहनी, जा। लेकिन पेटिया भैया पहुँचवा दिहो। पेटी नाहीं पहुँचवाई, पेटी 3 महीना बाद पहुँची। चलो जब वो सुख शांति से रही हुआ तब पेटी दिया। चलो ठीक है भैया। हाँ, जाओ। चलो हथवा मिला लियो। चाचा नमस्ते। नमस्ते। चलो। गोड़ धइली बप्पा। हाँ, धइली। नमस्ते बप्पा। खुश रहो बहनी, कौनो बात होए फोन किहो जरूर। बहनी नमस्ते। हाँ। अबहीं तक ना आया, इतना देर हो गया, 5 घंटा। भेजिस कि नाहीं भेजिस सार। हरामी तो बहुत रहा, वही दिन परपंच कइ के गवा है। भेज दिया। आइ गयो? आइ गए। हम जानत हैं डराए जे भेज दे। हाँ, हाँ, डराए तो भेजी थी नहीं। हाँ। यार, कमीनऊ कहने कहाँ बैठा रहो? तोहरे चलते हुआ हाथ गोड़ तक जोड़े ना। तोहरे मुँह देख के, तोहार मुँह देख के कि भाई लड़कवा हमार रह जाए वैसे, लेकिन तब हाथ गोड़ जोड़ के लेके आए ना पतोहिया का हम। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, चलिए, बहुत बहुत धन्यवाद आपका। और अब मामला बहुत गरम है, हम बताए दीत है, बहुत गरुआए गए हैं। कैसे गरमाई नहीं? कैसे गरमाई नहीं? गरुआए गए हैं। जाते तब पता लागत। ठीक है। गए नहीं की। और अब मार्यो और पीट्यो ना, ना गाली गलौज क्यों बोले? अरे हम मारे जा भाई, इज्जत से राख्यो मेहरारू आपन। हम जाए तो मोहब्बत करे। हाँ, जाओ मोहब्बत करो। चल ले मोहब्बत और सुनी ना अब हम। हाँ? सुनी ना कुछ। ना सुनाई खोए भाई, तो तू बहिर हो जाओ। ना, हम बहिर ना होबे। हाँ। तहार सर हमार जूता हो जाए, का जाने रहो, तब पता चली कि का हुए। बहुत होइगा तहार नौटंकी। काम ना काज के, दुश्मन ना आज के। अच्छा, चलो, चल रे। छोड़ो यार। और जाबे, और जाबे बिना हमरे कहे, और जाबे, जाबे तै, बता। ना, ना जाओ। यह सोचा रहने एक चक्कर कौनो में चली आओ, बस तहार हम करनिया बनाए तब छोड़ी। जाबे? ना जाओ। जाबे हरामी? छोड़ो। जाबे? हाँ? अब यका ध्यान रख्यो, कहूँ ना फोन लगायो, ना जायो भाग के, ना हम तहार जान लइ लेबै। अब मुर्गा हम लावे जाए त आज मुर्गा तुहें बनावे के परी। आदत पराई दे तब्बे तू बनइबो। यहीं रहो। यही दहिजरू पूत हम्मे मारे, मार गटई दबा के मारे है। देखो, सोचे रहन जा अब की रहबे, खाली कपड़ा लेके गए रहा, लेकिन अब की कुल चीज उज लेके जाइत बाटी हम। यही घरे हम दोबारा ना आए, दहिजरू पूत अकेले मरबो तू। अब जाते अपने बप्पा से हम कुल बताई देब, जौन तू हमें मारे हो, जौन मेर ना बताई तार हम, हम रुक ना सके तब यही घरे। हरामी नहीं के हमरे पीछे अगर आई दिया, जेकर आज मौतिये होई, एका जान ली है, दहिजरू पूत नहीं के। ए बप्पा। हाँ। दुल्हनिया हमरे नाहीं देखाई परत ही। हमहू तो एक घंटा से बैठ के हैं इंतजार ताला मारा है, वो अम्मा कुंजिया उसे लगाए छोड़ दी सी, कहूँ गई? अब हमें ना पता भैया। गए ना मुर्गा लावे, हाँ। वो नहीं मिला। अब वो जौन काटा था, ये नहीं हुई। तब हम खेतवा से आए हैं, जब से ही बैठा है ना, मुका देखबे नहीं के, पता नहीं कहाँ रही है। तो कहाँ गए वो? हमें नहीं पता भैया। तब चली ना गई हुई कहूँ, फिर हुआ। लड़ाई झगड़ा तो नहीं फिर क्यों रहा? अरे ऐसा हंसी मजाक में दो झापड़ मार दिया ना। तू सार, बताए ना कि लड़ाई झगड़ा ना क्यों मारो पीटो ना। गए, अब जाओ लेके आओ। अरे तो यही मार दिया, क्यों चला जात है? हाँ, हम मैं मारा तो ऐसे कर दो, पटे पटे मारा, तब गए, जाओ लेके आओ चाहे जाओ। तो हम यह कहना कि और जाबे, और जाबे, सिर्फ तीन तमाचा मारे ना। तो तीन तमाचा काहे मार दे तू का? करो मेरे हाथ गोड़ जोड़ के लेके आए ना। तो अगर हुआ गए हो तो जाओ ले आओ, हम नाहीं जाबे, एक चक्कर हाथ गोड़ जोड़ के लेके आएन, माफी मांगेन कि हमार लड़का ऐसन गलती नाहीं करी, अब हमरे बस का ना, हम ना जाब भैया, जाओ लेके आओ। अरे बप्पा, चला जाओ, तहार चला जाओ, तमाचा कह दिया बप्पा। जाओ। चला जाओ बप्पा, नहीं तो हमरे नींद ना आई भाई, हमको दूसर सोच के आयन है। तू नींद आवे और चाहे मर जाओ, हम ना जाब तोरे पीछे, हम बहुत जाए के परी तू। कचाए गए। जाए के परी। हम ना जाब भैया। ना जाबो? ना जाब यार। ना जाओ। तब जाओ। ठीक है, हम ही जाई था तब। जाओ लेके आओ। हाँ, लेकिन जाई था कौनो परपंच भाई तो मार के आए घरा भरे के। हाँ, हाँ, जाओ मार के आओ, चाहे मर के आओ, हम ना जान कुछ। मार के आई भाई। हाँ, तो जाओ। पता नहीं कहाँ चला गया बप्पा। ई का भवा दीदी, फिर तू रिसियाए कई गई, ई का भवा तू है? हे, हे, ऊपरा देखो तो बताई। का रोवत ही झूठे? जैसे गए जैसे फिर दहिजरा पूत मारिस हमार बार पकड़ पकड़। और तोहार बुढ़वा कहाँ रहा तब? वही नाहीं रहे। मन्हई सार का हम बाल डार, बताए दीत है। यहाँ से कहि कहि लइ गए रहा कि नाहीं मारी, नाहीं मारी। गटइया दबाए रहे हमार। अच्छा ठीक है, आवे दियो अब से उन्हें आने तो बताई थे उन्हें। ये बेकार का है। ये दादा बड़ा वजन। का रे? फिर आइ गया था? जैसे वहाँ गए, जैसे फिर दबाए दबाए गटई मारे हमार। गटई दबाए दबाए, ओत्ते चलता हूँ। गटई दबाए दबाए मारी नहीं? हाँ। और बुढ़वा कहाँ रहा था? नाहीं रे, वो गए रहे खेते। हाँ। वो बोलत है, वो तो नहु मारत है। अच्छा चलो, कौनो बात नाहीं। मारिन पीटिन नहीं किहिन, मगर अब जाए के नाव ना लिहो हुआँ तू। हम जाबे ना। हाँ, अब तू हमरे मत से चलो। हाँ। चाहे जे आवे सारे, अब पठाइब नाहीं। पकई हाँ हाँ ना भरे बिल्कुल। ये ना हाँ हाँ भरे तो हाँ, बस। तू हियाँ चली आई भाई, हम ना जान पाई। बैठो, इसी बैठो तो। मने हुआँ घरे हेरन खेते में गन हम तो बोले ना हमसे दहिजरा पूत, तू दूर रहो हमसे। ये बताओ, काहे मारे? ऐसा जबान रहा। काहे तू बिटिया के हमरे मारे हो? जबनिया पहले देखो इनका। जबनिया का देखी? तो क्या हुआ? जे मारा जाई, जे गरियाई। ये गई। हाँ। हम कहे नाहीं मारब। तो हम कहे जाई मुर्गा ले आई। तो फिर परपंच करे तो दुइ झापड़ मार दे। नहीं, सारे। बप्पा कहा थे कि ते का करे गईस रहा भाग कहिया? ई को दस मारे है, मुर्गा उर्गा खत्ती नाहीं मारे रहा। भाई तो जबरदस्ती लाए रहे तो हम कहब ना। मारे सुख के आए रही। तब आउट। मारे सुख के आए रही हुआँ ते। तो वो जब सार तू अपने मेहरारू का मरबो पिटबो, हम उतरा तो कहाँ जाई? मारब उतरा हरदम। तो वो अतना मरबो तो तुहू सुख से ना रहबो, समझो? हमरे मुहारा बैठा हो, इज्जत करी थे तोहार। तो हमरे मुहारो बांसे तोहरा अकेले ना झांट न उखाड़ पाइबो, हमारे एक बात तुका बताई दी थे। ए बप्पा। साले झांट न उखाड़ पाइबो। ये का सारे बहुत हो जाए। झांट न उखाड़ पाइबो। कितना बड़ा तू? पाए के नहीं सोचो, कुछ कैले कहवे ना आए। तू फोसा ले तू। और का? देख चचवा साले, हरामी साले, पता नहीं कहाँ। ऐसा है ना, तनिक भर सारे के इज्जत गैरत नहीं है। ये पूरे रिश्तेदारी में तोहरे सबका बचाए ना पाई है। हाँ, क्या मार मरबो? तोहरन सबका। हमरे सबका? तब और का? कहूँ तोहार दादा और तोहार खानदान कहीं मारी ना हम मुसरी। कि तू मरबो? बात ना करो, परसों भाई मेरे बप्पा मार के भाई काहे वही वरिया। ज्यादा बैधा पता नहीं कहाँ बैठा रहे हो सारे हो। जा हमरे घर से उठ के जा, हम ना जाब जब तक हम अब आज के बाद नाहीं पठइबे। इनका पठाओ, हमार पेटी दियो। नाहीं जा। कौन पेटी दी? नहीं। किस पेटी? पेटिया जो लेकर। तोहार बाप दीना पेटी? पेटी हमार तीन ठो अंडरवियर धरा है, वो हमार दियो। अंडरवियर और मुर्गी के अंडा नाहीं जाने थे साले, जाओ खरीद लियो। दो अक्षर पढ़े हो तो काल एक झांट तो आज हमें ना अंडरवियर, अंडरवियर होता है। थोड़ा संभाल के बोले, चप्पलवा देखा था। तोहसे बात बढ़ा दिया। हाँ, कसम से बताए थे, पठवे नाहीं है, हमार तोहार कौनो रिश्तेदारी नाहीं है। तो हमें सिर्फ पेटी दे दे। हाँ, काहे पेटी दे दी सारे? तो काहे ना भेज? तोर बाप पेटी दी ना, ए, हम देना पेटी। एक काम करो, तू घरे जाओ, काल तोहरे घरे तलाक के पेपर पहुंच जाई, समझो? अरे जवन झापड़ मार बखिया निकल आई, बस समझाई लियो इन्हें। का समझाई? चोदी ना करे हमसे। हम अब नाहीं पठइबे, कान खोल सुन लियो। जाओ हमरे घर से। चल। हमार तो हाथ छोड़, हाथ छोड़, हाथ छोड़, अरे हाथ छोड़। हाथ छोड़, जब हाथ। ये सार मारी हमरे मुहारा, हमरे मुहारा मरबे सारे हरामी। मारब ना तो का? हमरे मुहारा मरबे। मारब। हमरे मुहारा मरबे। ऐसे मारब, यहू मार, ये करो मामा। ये का? घर में ले चलता बताइए का सारे। घर में का झांट उखा ले। इनका हम सारा मस्ती है। तब मार के तब पाइप लौटा सार लोग। दे मुझे बप्पा का सारे। मार हरामी साले का, जान लेब के बिटिया राड़ होइगा। चचवा साले देखा पठा दिया। पकड़। सारे बिल्कुल जान से मार डारो आज। चचवा पकड़। हाँ। भाई भेजबा तो ओकर मोट नहीं। चचवा पकड़ो, चचवा। ना दे चचवा मर जाए। मर गया। हरामी साले। आए? मर गया बप्पा। मर गए? तब का? मर गए? तब। ले चल ये पकड़ कंधा, कंधा पकड़ लेता है ना। अरे कहाँ ले चलबो एका? ले चल दुआरा। ले चल, अबहीं चला था ससिया सारे का। नाही बप्पा। अरे सार चला था। लेटा है कटिया। यहाँ कर। डगवा टरबे सारे। एका ले जा रे घर में रख के आ, हरामी। एक बाजी और दाब कर दिया। नाही रे सारे, मर जाई सार। जान से हमें मारे खाए। जेल चला जाबो। लोहा मिल जाए जिंदगी साले। 10-12 लाख और बहाई देबा, और का हुई ज्यादा ज्यादा। मामला गंभीर है, पकड़ी तू चेचा दाब दियो कस के। हे काम कर। हाँ। तो साइकिल ले लेना। हाँ। अबही तो ससिया चलत है बप्पा। चलाई दियो ससिया, तब बंद हो जाए, मर जाए। हम तो चाहे थे कि मर जाए। हाँ। तब? हे पकई। हाँ। ई मोहारा परपंच ना हमें राखे खाए। हाँ। तू चला जाओ, बुढ़वा का कह दियो कि तोहार लड़का दारू शराब पी के आवा रहा। हाँ। और हमरे घरा परा है। नाही बप्पा, हम नाहीं जाबे हुआँ। आय? हम नाहीं जाबे। ई नाहीं ठिकाई। तो एक काम कर, चाहे तू का बुलाए लाओ तो। जाई। दौड़। बैठ जा रे, ऐसे बैठ। कोई जान ना पावे कानो कान। हाँ, और तोहार हम बियाह शादी दूसरे घरे कर देबे। दूसरे सुख मा रहबो। हाँ। ई का आइ गे बप्पा। बैठो ई। यस भाई ना? हाँ। किन्हे तो जनते हो? हाँ, जानित है ना। तो यहाँ आए रहा ससुर, हाँ। बिटिया का तीन बाजी मारी। अच्छा। और मार मार, हाँ, भेज दे रहे। हाँ। और पखियान है ससुर हमरे घरे मार रहे। अच्छा। अब रिस नाई बर्दाश्त भवा। हाँ। अब मार दिहन हमरे दोनों मिला लपटिया के। तो विधवा मार दिहन। अब ये खाली धुकधुकिया चलत है, मर ना जाए। होइ सकत है। हाँ? होइ सकत है, अंदरूनी चोट लागे। हाँ। हाँ। तो काम करो, तू चला जाओ समझाना हमरे। अच्छा। ओका बुढ़वा है सार खाली। हाँ। और तो कहे ना आगे पीछे। क्यों ना? ओका जाओ, जौन है कह देओ कि तोहार लड़का दारू शराब पी के गवा रहा है। और ससुररिया परा है। अच्छा। लाद ले जाए ला हंसिया। हाँ, और मर जाबे करे सार। गचवा दबाए हो, पता तो लागत है बाटे। अरे, अब पता लागे चाहे ना लागे, हम 2-4 लाख रुपया बहाए देबे। हाँ। हाँ, कुल मिलाए। तब यह रांड हो जाई। अरे, हमका दूसर शादी कर दिया भाई, हाँ। हमें काहे बाझा हो तू? का? जा तो। अच्छा, ठीक। हाँ। जाए, हाँ। घर द्वार जनते हो? हाँ, सब हाँ, जा बुला लाओ। ठीक। हे बप्पा। हाँ। नोरा मिंट ले। अरे साले, उनके मालिश करे के? अरे वो नोरा मिंट ले। उंगरिया छपा है, कुल मिट जाए। चाहे जो छपा हुए। हाँ। हाँ। जा पकड़ तू, हुआँ जाओ। यक्के हमरे बड़वा लड़का है और गए रहा ससुरारी और कौनो हाल खबर ना मिला, सुबेरवे गए है और अभी तक कौनो ना फोन, ना पाती, ना खाना, ना पीना, गए है मेहरारू लावे। अब का बताई, कौनो हालो खबर ना मिलत है। का भैया चिरौजी, का हाल? ठीक है। जय राम। जय राम। पहचाने ना भैया? अरे हम पहचानतो ना, हम तोरे समझेनो कोरिया नाई रही, जनतो ना। हाँ भैया, तो हमार लड़कवा गए रहा, का भाई? गए रहा, दारू शराब पी के वही बेहोश परा है भैया। आए हो? हाँ, तब तो हम कहन कि जाई जनाई दी वो नहीं। अरे भैया, हम कब से अन्वेषा मा हन कि हमार लड़कवा कहाँ चला गया? पिए परा है भैया, कोई होश खबर नाई है। यही ले, जल्दी से चलो तो भैया, बताओ कहाँ पड़ा है। चलो बताई दी। लागत है मरि गए रे। इतना जल्दी मरि गए? हाँ, मरि गए। वो पकाया साला घेचवा दाब देहिस कस का है। खतम होइ गए। और उन्हों लोग होते हुई हैं। तब बप्पा कोई कानो कान जान ना पावे। रोक पड़ी। हाँ, और नाटक कम से कम तुहे करे के है जब तक कुल हाथ चला ना जाए इसे। हाँ। हाँ, नहीं कुल कुल हाल होइ जाई। ठीक, आओ। हाँ। तो स्टार्ट करी रोए कहिया। अंजादी औते हुई हैं कौन ओर से। हाँ। वह दे आवत है रे, शुरू कर। देखो भैया, यहाँ पर है। अरे हमार बप्पा। दारू शराब पी के कहन कि हमरे मुहारे ना आयो। हाँ, तो बताएं। मगर आदत के मजबूर है। हाँ। इतना दारू पी के आए रहे, मर गए बप्पा, पता नहीं कैसे। मारे हमरे बिटिया की जिंदगी झाट कर दीन। अरे हाँ भैया, आए अच्छा। हाँ। भैया, मैं लड़कवा कहाँ होई दादा? अब के जानी का है कि जब तोहरे लड़कवा एक ठो लड़का रहा, तो अपने लड़का का नाई हिसाब किताब से चला पाया। दारू शराब पियावत। दारू शराब पी के आए रहा यहाँ, पानी तक नाई पीन, जैसे खटिया पे लेटे खतम। नहीं भैया, इतना नहीं पियत रहा, कबो घरे ना इतना दारू शराब पियत। अरे, हतना पिए रहे, पहुँचता है, या का दू झापड़ मरबो की नहीं? मुँहा तो नहीं गंधात बाबू। अब मुँहा नहीं गंधात है, तब कितना देर होइगा पिए? सेंट मार दिए ना बेनिया लाई कहिया। चला गया वो भैया बप्पा का नाथ कह के। मुँहा मूंद दिहो, है नहीं? हाँ, माछी ना पड़े हाथ के ऊपर। अब हमार सहारा के बनी बप्पा? अरे अब का करबा, तोहरे करम में आग लाग रहा। हाँ, तो तुहे जवनी अब ना दूसरे रोज भाग के आवत रही। बैठो चैतू भाई। भगवान के नाम लड़का है, कैसे दादा। का बताई हाल, जौन जिंदगी में नाई भवा रहो, जौन अब भवा। तब? हाँ। बताओ। का होई हो? का होई बाबू, अब वही बतावे जौन होए। उनका बाप होए। अरे हमार मिलान दात भैया हो। शुरू से। जवान होइ गए हमार लड़का, लेकिन हम आँखी से ओकरे चश्मा ना आए तो। तब इहे कुल हुआ, रमचंगई जब करइबो, तब लड़के दारू शराब पीहैं, खराब होइहैं। हमरे पकई है चले, चश्मा लगाए दे तो मारी आँख निकरि आवे। हाँ। हमहू तो, हमरो सब तो नाहिर कबो लगावा। हे बप्पा, ना रोवो। देखो, समधी सुनो, हाँ। गोहार मोहारफ हमरे ना मचाओ, बहुत होइ गए। अरे कब भैया। ना आए थे, तू आए हो जब से चिल्लाते हो दुनिया के बात। भैया, बताए, बताए। जवान लड़का मर गया हो, जेका अपने आई तोरे घर हंसी हूँ। तो हंसो ना, आपन व्यवस्था करो और लहास ले जाओ घरे। तो भैया, कोनो एम्बुलेंस या कोनो गाड़ी वाड़ी बताओ। और लहास अपने घरे फूंको तापो, और जैसे हमरे लोग के कोनो बेजा नाई है। अरे भैया, हम कोनो तार बेजा लगाई हाँ। और ना तो थाना रिपोर्ट होइ पावे। अरे यार, जब अपने मौती मरा तो वहाँ हम काव नहीं, वही बात कही था ना, तब जाओ हुआँ कहो कि थाना रिपोर्ट करी, पोस्टमार्टम जाए लहा, कौनो फायदा ना है, ले जाओ घरे फूंक ताप दियो। चलबो ना भैया, मटिया दिया। हम नाई जा पाए, ई है कि आपन जाओ फूंक ताप दियो, पतोहिया जाई रही आपन। हाँ। हाँ, खेती बारी वही का दे दियो। अब भैया वही एक सहारा है। हाँ। तो भैया चलो गड़िया बुलवा दियो, लेके जाइए और का करी। फोनो लगा दियो। हाँ? तो ना हो तो खटिया उठा ले जाओ। तो कहाँ ठिकाई, हम अकेले कैसे ले जा पाए भैया? अरे हमरे सुना, ओका जोखन का फोन करो और, हाँ। और वही लेके चलाओ। एम्बुलेंस चलावता है? हाँ, चलावत है। फोन कह दियो। हेलो, हाँ, अरे हम यहाँ मुर्गी जोत से बोलित है। हाँ बाबू, एक ठो जौन है लहास पहुँचाए रहा भाटा जोत। हाँ, तो एम्बुलेंस लेके चलाओ तो। ठीक है, ठीक है, आओ, आवत है। चलो ठीक है भैया। हाँ, तो एक काम करो ना, हाँ। जौन है, लाओ खटिया वैसे कराई दियो छाहे। हाँ, छाहे। घाम बहुत लागत है। बहुत। उधर पर बिटिया, पकड़ो। पकड़ो खटिया तो। चिरौंजी। पकड़ो, मुड़वरिया हम पकड़ ली। पकड़ो। ए, पकड़ रे। ए। पकड़ रे, चार मनई तो हथवा लगा दियो। पकड़। उठा। आओ।